अरे यार, सबेरे से बनात बनात तेका थक गए यार, और ज्यादा कुछ खराबे नहीं रहा। इनका गुम्मू ससुर कहत रहे कुछ नहीं खराब है। चला, हमका का 200-400 रुपया फालतू वही माइट देबे। चला, सब सही है, अब आवे सब बताई थे इनका। अरे यार, कब से फूफा खिया यार, फोन आया है फूफा खिया से, ई छोटनवा का जनी का करता है, मेकअप वेकअप भवा कि नहीं एक है। कबे छोटनवा आया? क्या बोलावत है, कब से सुनात। या देखा, मेकअप वेकअप कई के एकदम चश्मा उश्मा लगा के सहबाला बन के ऐसे लागत है हमार सढ़ुआइनिया पटावे जात है। इतना अच्छी हमारे फूल की नहीं का कहा दिन हमार सढ़ुआइनिया पटावे जात है। चला बैठो, 1 घंटा लगाए यहाँ। चला। छोटन यार, चक्कवा कैसे जाम हो गई है यार? या देखा भैया, चेहरवा यार दिया, यही खातिर काहे ना चलाए? अरे हाँ यार, उधर लागत है चक्को तो है जाम है। यार, मिस्त्री दुकान यहाँ, चला वहीं बनवाई देखी। चला बनवावा ना तो फिर बनबो न करी आज। उठाए ला, उठाए ला, उठाए ला, उठाए ला, चलत नहीं है, बहुत रुक रुक के चलत। आवा यार, मिस्त्री का यार, थोड़ा ठाका। यार मिस्त्री, हमें चक्का जाम हो गया है, देखा का कमी आई गई है। चला ठीक है, खड़ी करा, देखा ते खड़ी करा एका, स्टैंड पे लगावा। इका यार, पनवा वनवा लाई लीता। का सो का भवा है मा? यार मिस्त्री, चैनवा उतर गया है, कहीं से फंस गया है चक्कवा। ये देखा। देखा क्या है? हाँ। हाँ यार। भैया रन देख ली नहीं का हम। अरे यार भैया, एका देखे के नहीं कहे, एका बनवे कहे का कहा थिन, पगले यहाँ का तई बनाई बनावा दे यार भैया, ऐसे बनावा तो देर होत है। हाँ। ओए, साइड हो। का बे पगलेट मिस्त्रिया, हमका इस तो ऐसे लेट होता है, ये साथ फेर एकदम भंवरी लेता है, जैसे एकरे साथ शादी ब्याह करत हुआ। अरे यार, बनौते तो है ना, बिना देखे कैसे बनाए दी? हैं? अरे तू भंवरी लेता है, वही कहत रहे। अरे तो बिना देखे बनाए देब का भंवरी लेते हैं? भैया मिस्त्री तू बनाओ। अब भाई बनाओ, बनाओ ना, वहाँ मूड खराब करबे तू। बनावा यार मिस्त्री भैया। हाँ, बनाओ तो एक गदेला के मुँह देख के, हाँ। इसका मतलब ये साइकिल है, हाँ? का भाव? का बे ससुर कंचोदा, तोका देखात नहीं है? का बे तो सही सही मिस्त्री है कि नहीं, हमको बताओ। हमको लागत है भैया पागल है। यार पागल वाली में कौन बात है यार, मिस्त्री है यार, सन 1940 मिस्त्री है तो का बनौता नहीं गैस तो हमारा ऐसे दिमाग घामे में पगला ना, तू तो हमका पगले लगता है यहाँ। अरे यार बनवाते यार, कहीं जानकारी लेते रहे। समस्या पता चल गया हमका। पता चल गया है तो का बनौबिया? बनवे के नहीं है यार। हाँ। बात ऐसी है, हाँ। जौन तोहर चश्मावा भाई है, हाँ। एके हमार नजर लग गया। ए मिस्त्री, ठीक से नाम ले, हाँ, ना जान ले फिन। अरे यार, ई कैसी आदमी है यार, ढटेर हंसा है, कैसे बोलता है यार? वैसे तू बोलता है यहाँ, पगला यहाँ का यार, एका कहता है नजर लाग गई है चश्मा हाँ यार, भाई। नजर लाग गया है। एका कैसे नजर लाग गई? हमारे में कौन नजर लागी? रुक, हम ठीक कई दिखावत है। हाँ, ठीक है, हाँ, दिखावा। दिखावा तू। दिखावत है, नजर लाग गया। हाँ, देखी फिर। रुक जा। ये भैरव बाबा, ये काली माता। ये का करती है? पगला यहाँ का हो मिस्त्री? अरे यार, एक नजर झारे जाते तो हाँ, जौन लगी है, मैं चश्मा हूँ। हमारे में का लगी? हाँ, बन जाई यार। झारा, झारा, झारा। झार दे। ये काली माते, तेरा वचन न जाए खाली, चश्मे वाले का मुंह हो जाए काला, जो क्रीम पाउडर लगा के जा रहा है, किसी गिर जाए नाले में और भैंस का गोबर लग जाए इसको। कंचोदवा? का बे? हमरे भाईवा का कहा दिन बेइज्जती करता है यहाँ? कौन बेइज्जती करता है? हमार बेइज्जती करता है कि यार, एका बनौबे, कब से इतना लेट होता है, दोपहरिया घाम पड़ा है। अरे यार, देखा, झाड़ दी ना, ठीक हो गया, देखा। देखा? चलाई देखा। कहाँ की कहाँ? अरे यार। पागल है यार भैया, हमका तो लागत है। पागल वाली बात नहीं है यार, अब हमें सही सही समझ में आता है कि एका बीमारी सही से बना दे, नहीं यहीं मार के चला जात है भाई। अरे यार, बनवा तेना बेटा का सही सही। पगलानी बाटू हियाँ जाऊँ यार, काली कलकत्ते करत बाटू। अरे यार, बनवा तेना मूड ना खराब कर, जब कहा थे कि सही सही हमका बीमारी पता चली है तो ऐसा है। पहले एक घंटा से तो बनावत है मिस्त्री। पहले एक हवा खोला दोनों जने। अरे चक्का अरे, हमें जाम है, चक्का जाम बा, हवा का खोली? अरे यार मिस्त्री, हम एक तू यही बतावा। मिस्त्री तो तू ही बाटू। हाँ, तो जौन कहते चुपचाप करा बस, आँखी मुँह चला। चला यार, छोटकन जान। खोला अगले के। अगले खोला, पिछले खोला ते। ए टोनहा ससुर, भागो मुँह। टोना ऐसे लगाया, यहाँ आया, भाग जा, मारा भाई, हटा, हटा मिला इसे। हाँ, रुका रहा, अगर ना बना ना तोका मिस्त्री आज यहाँ पे जान रहा। अब भाई चश्मा उतार के मारब, चलो हो। हाँ, बनावा अपन काम। हाँ, मिस्त्री सिखावे चला है। आवा यार भैया, जल्दी। अरे यार, ये तो बम कहाँ दागत है हो? बम दागत है क्या? चक्का चाक खोल दू आई की। पगले यहाँ बतावत है हमका। अरे यार, अच्छा रुका, देखत है यार, इन्हें सोचे बम आ यार, पेल के हमरे हेमा लग गया यार। लगबे करी तो है, वैसे काम है यार, बड़म की नहीं। ये तो पगले चाल खतरा है। अच्छा देखा, चलत है ठीक, देखा था। अभी कैसे चली, हम लोग कम कइ दे। अरे यार, इमा यार गड़बड़ी देखत रहे का है यार। अब हमका लागत है, एके गद्दियो खोले के पड़ी। अबे तो हवा खोलाई डालू। अब गद्दियो खोलाऊ क्या? गद्दी खोलाऊ। अरे यार, हवा खोले नहीं समझ में आए कहाँ से खराब है। मिस्त्री, ए, ठीक से बनवा, गद्दी उद्दी खुली ना, जो नमा कमी कराया होगा, पहले बनवा। पहले बताई देते। गद्दी ना खुली, साइकिल ना बनी, जान ले। हाँ। ये एमा का बात है? बात नहीं, हम सही सही बतावत है, एमा सारी बीमारी हिम भरी है। बन जाई ना? बन जाई यार, दिक्कत ना ले। चलो, हाँ, खोला। नहीं ना। हाँ। का मिस्त्री? हाँ। कहा तो खराब तो हियाँ रहिस, खोला खाला हियाँ बन गई नहीं अब। अरे यार, तो रहिस तो खराब साइकिल ये ना तो है। खराब तो रही लंठ मिस्त्री। हाँ, तो खराब रही ना, अब चलाई देखा बनी कि नहीं। ए ससुर, बार बार टोनहा कहाँ छुआवत है यार? तू देखा। चल दूरी। अबे नहीं बनी है ना। अबे नहीं बनी है। ओ, अरे, नहीं, का, ऐसा नहीं हो सका। का बा मिस्त्री? अरे यार, बहुत भारी समस्या हम आई है। अब का मिस्त्री आई की समस्या बताओ। अरे यार, मैं जौन बनम चुड़ैलिया पड़ा था ना, हाँ। वो पर के साया आ गया है यार। आल रह गया एकदम लंठई का। अबे तालुक हमरे भाई की नजर अब कहा तहा बने वाली चुड़ैल के साया दिलाऊ। अरे यार, नहीं, सही में बतावत है यार। लंठे हैं। ऐसा है, तू ले ला अपने का। हाँ, और ले। नहीं तो एकदम नाश कर ला, छाता लगा ला, जा। अब देखा, एकदम पगले रह गए। लंठ मिस्त्री पता नहीं कौन पागल वाला लेके आया है। लड़ बाहर कर दे साइकिल। चलो भैया। हाँ यार। या, लंठ मिस्त्री किया घर है, रुक जा, अच्छा, अच्छा, हाँ, राख। लंठ मिस्त्री किया घर है, अब तक चैन खराब रहिस, ओका बनवावे घर है, एका हमनो निकाल देस, गद्दियो खोलवाई दे। हाँ, लड़ बाहर के कुछ पता वता रहन वहन नहीं, ना फूफा किया भाई, ना उता खाई जात रहे, ना यही भाई। तो चला, सही कहा। साइकिलियो कबाड़ कई देस। हे साला।